आइगा हो, ये बैटरी रिक्शा से के उतरत है? बस भैया, बस पहुँच गए, पहुँच गए, पहुँच गए। पालागी नंगा चाचा, पालागी। भैया जियो, भैया जियो, भैया जियो, मजे में हो? ठीक ठाक रहे हो? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ चाचा, सब आशीर्वाद है। अरे वाह, परदेसी लोग आइगे गाँव में। वाह, आओ, आओ, काहे जल्दी आ रहे हो? घरे तो जाहिन का है। आओ, हाँ, आओ, आओ, आओ। बस आइ गए, आइ गए, आइ गए, आइ गए, आइ गए। ये जे आवत है, बड़ा रुपया कमात है। इनके बाप दादा अतरा रुपया नहीं कमाने, जतरा ये है उमर मा, और अतरन कम साल मा रुपया कमाए, जौन विकास किहिस, घर द्वार बनवाइस, बड़ा उन्नत किहो लड़िका। अरे, पैसेंजरवा बड़ी लेट रही, पैसेंजरवा के चक्कर मा अतरा देर होइगा। और सब बढ़िया है? बहुत दुरुस्त नियत ही, चाहे जो रुपया खर्च करे को, चाहे पैसा खर्च करे को, पैसा रुपया खर्च करे कब्बो, कब्बो आज तक सकुचाने नहीं। अरे चाचा, सब आशीर्वाद है, चार पैसा कमाई थे तोरे सबके आशीर्वाद से। अरे बिल्कुल, बिल्कुल। हाँ, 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 हाँ। आओ, आओ। अब का है, कौनो मेर कमाई खाई थे, कौनो मेर बस पेट पलत है और तोरे आशीर्वाद से चार परिवार और पलत है बस। तोहार नियत बढ़िया है, एलिए तू रुपया पानी पैसा बहुत कमात हवे। चाहे जौन कहो, चौराहा बाजार मिले हुए, कब्बो शहर से आए हुए कमाए, अगर कहन होई तो बिना कहे चाय पानी, समोसा, ठंडा, जौन चाहो तौन खवावत है। हाँ, रुपया नहीं लुकवावत है, क्यों नहीं लुकवावत है? बहुत बढ़िया है मुन्ना, और तब तोरे बरकत ही। अरे, ये सब आपका आशीर्वाद है, ये सब आप सबका दुआ आशीर्वाद है। जल्दी यार, बहुत हो, बैठो, हाँ, बैठो। ट्रेन व्रेन में सफर में बहुत दिक्कत हो जाती है। हाँ, एका जान लीन जाए। अटैची वटैची लिहाओ, बैग वैग लिहाओ, बड़ा सामान लायो है। हाँ, महतारी कपड़ा, ये सब कपड़ा उपड़ा, कपड़ा लत्ता लाए हुए हो, अभी एका ना पूछबे। लेकिन ये चीज है, कहाँ नौकरी करत हो? पहले लखनऊ रहत रहन, तो यहाँ ठीक नहीं है, उतना बढ़िया रहा नहीं। यहाँ से पैसवा अच्छा है, हुआँ बस उतना है। मालिक है, ठीक ठाक है, मारत बोहात है? मालिक हमार बड़ा ठीक है। हाँ, जहाँ हम काम करीत है दिल्ली में, मालिक बड़ा ठीक है। भाई, यह चाहबे करी, यह चाहबे करी, और का चाहिए? यह चाहबे करी, खूब कमाओ, खाओ, खूब मजे में रहो। हाँ। अरे, ई सब आपके दया, आपके आशीर्वाद। रुपया कमात हो, रुपया खर्चो करत हो। तोरे कस खर्च करे वाला, तोरे कस कमाए वाला पूरे गाँव है नहीं। एका जान लियो। बस कौनो मेर, बस कौनो मेर चलत है बस। अरे, ई मेर नाई है चाचा, अरे, कौनो हुआँ बड़ा मेहनत के बाद चार पैसा आवत है, कौनो हुआँ हम कौनो आराम नहीं करीत है। अब अतना देर मुन्ना तुका हम जोन रहा तौन बताएन मन मा बात, लेकिन अतनी देर चुप पे बैठा हो, कुछ बोलो नहीं अभी तक खाए पिए वाला। का बात है? खाए पिए वाला कुछ बोले के चाहिए। अतना देर से न तोहार चाचा लागी, अतना देर से पक्की थे, तुका अब तक तो कह दे के चाहिए कि कुछ खाओ पियो चाचा। ए, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अरे बिल्कुल, का खावा जाई? हाँ तो बोलो, ऑर्डर दियो, कुलदीप से कहाओ, खवाओ कुछ। भैया, जौन चाचा खाए तो उनका खवाओ। हाँ, जौन, अरे आप कुछ खाओ। अरे चलो चौराहा पर आपका समोसा चाय पानी कराई। जौन मन हो तौन खाओ आप। ए भैया, नंगा चाचा का जौन कहे तौन खवाओ यार, जौन कहे तौन खवाओ। हाँ, है 2000 का टूटा है आपके पास? अच्छा, अच्छा, तो 2000 का टूटा इनके पास है नहीं, नंगा चाचा। तोरे पास फुटकरे नहीं है, 2000 का नोट है। लेकिन जौन आप खाओ तौन दे दियो, अब हम संझा के इनका एक पैसा देई थे। अच्छा, वैसे कह लो, ऐसे कह लो, बाद में दे दियो, कहूँ तू भागे जातो, अब तो आओ, महीना खान गाँव में रहबे करियो, गाँव का आबो हवा ले आओ, गाँव इधर उधर टहरियो, बैठियो, परपंच देखियो, परपंच सुनियो, परपंच करियो। अब गाँव आ गयो तो सब करबे करियो। मन हो द्वारे पाए मिठाई खाओ, मन हो हियाँ जो तुका खाए को, आस्की पान, कमला पसंद, गोमती, जौन मन हो तौन बताओ आप, तौन खाओ पियो, कोनो दिक्कत नहीं है चाचा, आपके आशीर्वाद है, बस आपके आशीर्वाद से चार पैसा आवत है। कमला पसंद, गोमती, आस्की, ये सब खाते नहीं है ना। नंगा ही नहीं खाता, खात रहे लेकिन छोड़ दिया। ये सब खाए कौन मजा है? बीमार हो जावे, खाए वाले बहुत जने हैं, और जो बीमार हो जावे, कैंसर धइले, तो एको रुपया की दवाई कराई? तो बहुत देखा मुन्ना, ये खाए वाले का बहुत देखा है। कुछ और खुआओ, बिस्कुट नमकीन कुछ खुआओ, चौराहा बाजार ले चलो, समोसा खुआओ, ठंडा पिवाओ, तो जाने कि तू रुपया कमात हो। भैया, जौन कहा तौन नंगा चाचा खवाओ। ठीक है चाचा, आप खाओ, द्वारे पर आओ, जौन बढ़िया मिठाई लेके आए ना, तो पानी पिए आओ आप। हम चली थे द्वारे पर, इनका खवाओ है। ठीक है, तू जाओ, तू जाओ, जौन हमार मन होई तौन खा लेबे, रुपया एक दे दिहो जरूर, रुपया दे दिहो, असना कि रुपया हम इनका देख परे बाद में। हाँ, तो दे दिहो। हाँ, हाँ, जाओ मुन्ना, जाओ। हाँ। हम इनका आइ पैसा पर दे देबे, तोहार जौन खाए मन हो तौन तू खाओ बस। ठीक है? ठीक है। ठीक है कुलदीप भाई, इनका देखो, ठीक है। कुलदीप, ये हुए, आया है, बतावत है, मालिक बहुत अच्छा रहा, चाहे वो रिक्शा चलावत रहे हो। लेकिन हियाँ बहक के कि हमका मालिक बहुत मुआत है, कुल मलिकाना हमरे हाथ में दिया। मलिकाना कुल घर के वाले, तू घर जहाँ पैदा भी हो, तहाँ मलिकाना पैबे नहीं किहो। ते घर वाला तुका मलिकाना देबे नहीं के, हुआँ मालिक तुका हुआँ मुड़े बैठा लीन, तुका घर के मालिक बना दीन, तू कौन देवी देवता हो, जौन मालिक तोरे ऊपर मोहि गए, लोभी गए। ये रिक्शा चलावत रहे होइहैं, ये के सिवा और कोनो काम करत रहे होइहैं, रिक्शा चलावत रहे होइहैं, चाहे ठेला लगावत रहे होइहैं, चाहे कहूँ कोने के वहाँ फुटपाथ पर धरे सब्जी बेचत रहे, आए हैं बहके ही मेरे। को नंगा करो उनके बल पर कही है। दियो, जौन हमका खाए का तो खाबे। एक काम करो, 50 ग्राम नमकीन दे दियो। वो चना वाली नमकीन न दियो। वो मूंगफली में जौन बेसन लाग रहत है, ओका 50 ग्राम दे दियो। और का? ये तो क्रीम वाला बिस्कुट दे दियो कोनो। बस क्या है, 10 रुपया, 10 रुपया बनाए दियो। अगर वो 10 रुपया न दिया है, तो 10 रुपया तो हमसे लियो। अतरा सामान हमका दियो। वाह, 50 ग्राम है, बिस्कुटवा है, ठीक है, चलित है। पैसा जो ना दिया है तो बताओ हमसे, पैसा तुका हम दिया, ठीक है? चले नंगा मशीन, बहुत देखा परदेसी, हाँ, परदेसी आया है, गाँव परदेसी आया है। एक महीना जो कमाई लेके आया है, ओका खर्च कर दिया है, ओकरे बाद में यहाँ कोई किरावा के इंतजाम कराए के, उधार किरावा ले रहे, फिर निकल जाइए, फिर नहीं है, बताइए, हम बाबू साहब रहे, लाट साहब रहे, वो मालिक हमका मालिक बनाए रहा। बहुत देखा भैया, बहुत जन का घघरी हलावत देखा है, अब घघरी हलावत टाइम नहीं है, चले नंगा मशीन।